हमके बिनाई में ना। राजा दर्द होत बा नरमी कलाई में, गेहूं के पछरवाई में ना। तू तो सासू जी के बेटा, तू तो ननदी जी के भाई, राजा आग लागे तोहरे कमाई में, गेहूं के बिनाई में ना। राजा आग लागे तोहरे कमाई में, गेहूं के बिनाई में ना। हो राजा दर्द होत बा नरमी कलाई में, कपड़ा के धवाई में ना। कपड़ा के धवाई में ना। तू तो जेठनी जी के देवर, तू तो जेठ जी के भैया, राजा आग लागे तोहरे कमाई में, गेहूं के बिनाई में ना। हो राजा आग लागे तोहरे कमाई में, गेहूं के बिनाई में ना। राजा दर्द होत बा नरमी कलाई में, गेहूं के बिनाई में ना। हो राजा दर्द होत बा नरमी कलाई में, गेहूं के पछरवाई में ना। ये हमारे जिज्जी, ई डेहरिया में के गेहूं खतम होइ गए ना? हाँ हो, देखना, ई लास्ट रहा ई डेहरिया के गेहूं, कुल खतम होइ गए। ये हुआ आखिरी, ओकरे बाद फिर दूसर डेहरी खोले के पड़ी। महीने में जब 50-50, 60-60 किलो गेहूं पिसात बाटे, तब खतम नाहीं होई? हाँ जिज्जी, सुबह शाम 6-6 किलो आटा के रोटी बनात है। राम जाने जिज्जी, हमार रोटी बनात बनात एकदम जियरा कचाए गे बाटे। मने चाहे साथे जवन दुनू माई है, हाँ, भतरा काटिन नंदिये, सात सात रोटी खाइ लेती हैं, और जौन लड़कवा हन गदहरवा और हन का दहिजरा का पूत, उन्हन चार चार पाँच पाँच रोटी ले लेती हैं, बित्ता बित्ता भर के हैं न। अब का करू बहिनी, खवैया जब घारी भर हैं तो करहे के परी, चाहे ऐसी करी चाहे वैसे करी। अब यहाँ हैं तो बनाए खिया तो परबे करी। अरे हमारे जिज्जी तो कहा 40 बीघा खेत बाटे, तब आट जात बाटे, नाहीं तो आटत नाहीं, भीख मांग पर भीख हमरे सबके रोडवन पे। हाँ देखना, ई तो बतिया सहिए कहत बाटू, जवन मेर अपने सबके नंदिया भतरा काटी न गदहरवा दहिजरा पूत खात न, हमरे सबके कहूँ कटोरा लेके भीख मांग परत है। अरे हमारे जिज्जी नाहीं जानो तू, बड़ी दलिदरी है नंदिया भतार काटी। रतिया के हमरे सलोनी पापा जलेबी ला रहे 2 किलो, कहिन कि सबेरे सबके पानी दे दिहू पी लीहैं। रतिया के धइ देन हमारे जिज्जी, सुबरवा देखत हई, हइये नाहीं, वो हुर्र होइ गए। ऐसे कौनो चीजिया हमारे जिज्जी धइ दीथे ना तो भतरा काटी लील ढारत ही, गचक ढारत ही। का होइ गे ललका जिज्जी, हमहू नाहीं खाएन, बड़की जिज्जियो नाहीं खाएन, तो का होइ गे जलेबिया आए? का होइ गे का, उहे जौन दुनू नंदिया हैं, माई हमार हैं, और उनके लड़कवा रतिये रात हजम कर दिए, पते नाहीं चला। हाँ, उनके मुँह में बागी होइ जा, मने सजवा के खनवा खाबो करत ही दू दू थरिया, ओकरे बदिया रतिया भर टकटुरत ही, का पाए का गचकली का लीली। और कैसे हमारे जिज्जी ससुररिया में अपने घरा रहत होइहैं, हमें लागत बा कि अपना बनौते होइहैं, और जुठार जुठार खाए खाए धइ देत होइहैं वैसे। अरे कुल लबलबही है, यही नाहीं देखतू, बनते शुरू होइ जाता तो ऐसे चाटे शुरू कर दिया थी ना, ना? तो अपना बनात होइहैं ना, चाटत होइहैं, जुठार पुठार के रख देती, तब तो फोन करा बुढ़िया तो कहा था बहिनी हमरे नी नाव निकला बाटे, हमरे मुँह में छाला निकला बाटे, तो उन्हें सब जुठार पुठार देत होइहैं। अरे जिज्जी तो वैसे बूढ़ो रहत होइहैं कि बनावा करत होइहैं, लुबुर लुबुर खात होइहैं, तो वह दतिया बूढ़ा पाए हैं। हाँ घुघटारो भतार काटे, तोहरे माई दादा कमाई लुबुर लुबुर खात रहन। अरे दादा रे दादा, ई बुढ़िया भतार काटे काहे का बात खड़ी होई, हमरे सब नाहीं जान पाएन। आ जिज्जी, तुहे तो मालूमे होई बूढ़ा के बारे में, पहले पहले तू आए बार हुआ घर में, आए? जिज्जी, बूढ़ा लबलबही रही, तू तो जानत होबू। चुप होइ जा रे दखनैया, चुप होइ जा, तोरे पिछवा बूढ़ा खड़ी हई। का हो बड़की जिज्जी, तोहरा दुनू जनी ऐसन चौंकी हो कि जैसे हमरे पिछवा कौनो नागिन ओगिन आ खड़ी भई गए हुए कि अब्बा हम्मे डसली। अरे ये समझो नगिनिया हो नगिनिया, पीछे अपने मुड़ के देखो दखनहा। अरे जिज्जी का होई गयो, ऐसन चौंकी हो कि जैसे हमरे पीछे बूढ़ा आ खड़ी होई गए हुए। जवन में डरान है तोहरे दुनू जनी। अरे हाँ, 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 दखनहा, तोरे पीछे सासू अम्मा आई, सासू अम्मा खड़ी हैं। अरे जिज्जी, तू आज बड़ा मजाक के मूड में हऊ। का बूढ़ा में हुआ तू हमें डरे, हम बूढ़ा डराए जाब। वो जो उनके झोटवा ना, वो जो एक हाथ के चुटिया बान्हे ली, वो ना, वो पकड़ के उनके झलवा झूला। हम डराते नाहीं बूढ़ा टूढ़ा से, है ना, ये तो। आ लोला लाल का नानी, आ पकड़ के झूल ले झलुओ, ये खड़ी है पूछवा तोहरे, आओ। अरे मोरे मैया, ई तो सही में बूढ़ा खड़ी बाटी हमरे पिछवा। देखो घसटुक माई, देखो, हमरे पतोहन के बहुत बड़ाई करत रहू कि तहार पतोह बड़ी सुंदर है, बड़ी नीक है, बड़ी संस्कारी है। हमरे पीठ पीछे देखा कितना बुराई करत है। हमार चुरकी पकड़ के झलुआ झुली है, देखा कितना संस्कार अब हमरे घर के पतोहन के। अरे बनवारी माई, जाए दियो, लड़का हुए, मुँह से निकल गो है, जाओ हटाओ दियो। इनके सबका लड़का में बहन गिनती होत बा, मने चार चार पाँच पाँच लड़कन का माई हुए, मने सबन का लड़का बधरे हैं। आ, ये कुछ कहे इनका दादा माई लो कि जाओ अपने सास के चुरकी पकड़ के झलुआ झीलो। इज्जत ना करो अपने नंदी नंदा के सास ससुर के, आ? अरे सासू अम्मा, दूसरे घर के बात होत रहा है अम्मा। अम्मा, तू अपने मन पे ना लागो अपने ऊपर, ना सासू अम्मा। वही मजाक करू अपने माई दादा के लइके, ठीक बाटे, हमरे ऊपर मजाक करबू ना, पकड़ के वो थूथुन रगड़ दे भुइयां। अरे माई रे माई, का करी, कैसे बची बूढ़ा से, बहुत बुरा फंस गए हम। ललका जिज्जी, बड़की जिज्जी बतइबो नहीं करी कि बूढ़ा खड़ी है पिछवा, खाली मुँह बाँक खड़ी होइ गई। बाप रे बाप, बहुत बुरा फंस गए। कहाँ मोटका बाटा, हैया नहीं बाटा, आज पछुअर के दिए तहु चक्की पे, हाँ, तो कब दी पीस के, हाँ, रोटी वोटी नहीं बनी का आवाज है? अरे अम्मा, बस फटक के दे देत है, कहीं नहीं कि अब मिल जाए, दे दी है। मोटकरो भतार काटा, जब हंडी हुंडा चाट लेबू, जब बची नाई घर में, तब चली पिसइहैं, अब्बा ना पीस के दी, तब तुम्हें बताई था। अगर जब अब्बा 1 घंटा में पीस के ना दी ना, तो तोहरा सबके मसुइया खाब और खियाई अपने लड़कन बच्चन के, हाँ। अरे नाही बनवारी के अम्मा, मन के सब करबे करत ही, अब्बा बना बना के दे दिए। अरे बनाई देबे करिए, काहे चिल्ला तू, चली हमरे से बाहर चली। अरे इन्हन के जतना ना बोला ना, उतना सिर पे चढ़ के टांडो करत ही। जानत हन कि हमरे बिटिया के लड़का बच्चा सब जनी आए ना, तो उन्हन रोटिया वाले हो, रोटिया खातिन, चावल नाई खातिन। जान बूझ के उन्हन के झारन नाई पिसाती आटे कि नाई रहे तो उन्हन चला जइहैं। जतो आज रोटी ना बना, ततो आज जान लिहू, तोहरे तीनों जन का खैर नाई। यहाँ बैठ बैठ के माई लोग पंचायत करत हैं, सास ननद के बुराई करत हैं। काम नाई सूझत इनके सबके कि काम सूझ जा टाइम से, हाँ, खाली बस बुराई करे कह दियो। अरे काकी, ताको हमरे ओरे, ताको हमरे ओरे, बूढ़ा के हमरे यहाँ से लिया जाओ। ना तो कुल बनल का कमवा बिगड़ जाए। इतना गुस्सा में है ना कि हमार दिमागवा नाई काम करत बाटे। काकी, हाथ जोड़त है, लिया जाओ बूढ़ा का। लागत बा कि मोटकी दुल्हनिया इशारा करत है कि लिया जाओ बूढ़ा का। हाँ, ला लिया चली, बेचारी नहीं से इतना काम करत ही, और भतार काटे उनके बोला था। हाँ, चला बनवारी के अम्मा, चला बाहर बैठा। भैया बाबू लोग, वीडियो कैसे लाग? वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो लाइक कर दो, और चैनल पर नया नया हो ना तो जाके चैनल झट से सब्सक्राइब कर दो, काहे कि ऐसे रोज रोज मस्त मस्त कॉमेडी के वाला वीडियो आप सबके पास आवा करी।